चटकीला, ए चटकीला, अरे उठि जा चटकीला बहिनी, आज पूरे गांव जवार महिया ई त्योहार मनाई जात है, अउ तू आराम से सोवती हो। उठि जा बहिनी। का हुए मोटकऊ, सुबेरे सुबेरे चिल्लाती हो? रात भर मच्छर खून चूसत है, सुबेरे तनिका ठंडा हवा लागत है, ठंडा मौसम रहत है, कहेन लाओ सोई लेई, आई के मोटकऊ चिल्लाई के गोहराई दिही। का हुए मार गोहर मचाए हो सुबेरे सुबेरे मोटकऊ? चटकीला बहिनी, जनतिउ नाई तू कि आज कवन दिन हुए? हमें दिन उन से नाई मतलब है, होए एतवार सोम मंगर, का आज केहू का बर्थडे वर्थडे है का? मोटका जिज्जी, सुबेरे सुबेरे हमरे टोला देखाए परिउ, कौन काम लाग गए हमरे सबसे कि जौन तू सुबेरे सुबेरे आई बड़की जिज्जी? गुलाले कम्मा तोहरे घरे आवे वाली रहन, लेकिन चलो बढ़िया भई कि तू यहीं देखाई परिउ, मिल गयू। बड़की जिज्जी, कौनो काम रहा सुबेरे सुबेरे, कौनो इमरजेंसी आई गे का? अरे नाही गुलेले कम्मा, कौनो चिंता टेंशन वाली बात नाई रहा, उ तो हम तोरे सबका बलावे आए रहन। का भे पतोहिया, काहे भीड़ लगाए हो, कौनो बात होई गे का? काकी तुहू यहीं मिल गयू, हमें केहू घरे जाए के कौनो जरूरत अब नाई है। काकी चटकीला के जगावे आयन और चटकीला मार सुबेरे सुबेरे भड़क गई हमरे ऊपर। मोटकऊ, सुबेरे सुबेरे जगाई के केहू के नींद खराब करबू तो केहू भड़के नाई का? तुहे रसगुल्ला, मिठाई, पेड़ा, बर्फी खवाए? चटकीला, पेड़ा, मिठाई, बर्फी न खवावे खातिर हम तोरे सब जनी का आए हन बलावे। चलो, चलो, आज हम तोरे सबका ई पेड़ा, रसगुल्ला, मिठाई खवाइत है। और पता नाई है चटकीला, आज 15 अगस्त है, 15 अगस्त। ठीक है मोटकी, अपने जब प्राइमरी स्कूलवा में ही दोपहरवा बटे लागे लड्डू वड्डू, ई प्रोग्राम होए तो चला जे ले आवा जाए। अरे काकी, बुढ़ाई गयू, ये तरह तो अपने सबके बारे में ही सोचा करो। लड्डुआ मिठाई खाए थोड़ो काम चलत है। अरे आज 15 अगस्त हुए तो 15 अगस्त के दिने ही कम से कम अपने सब चला जाए, पूरे गांव में ही घूमा जाए, रैली निकारा जाए, लड्डू बांटा जाए, बतासा और राष्ट्रीय गीत गावा जाए, 15 अगस्त धूमधाम से मनावा जाए। मने आज के दिने ही अपने सबके देश आजाद भय रहा, तो ये इतना सब अपने सब तो कह सकित है काकी कि नाई कह सकित? काकी हो, लड्डू बतासा लाई के कुल धरे बाटेन हम, झंडो लाई के धरे हन। तो चलो यही खातिर आए रहन सबका बलावे। चलो रैली निकाला जाए पूरे गांव में हियां, झंडा फहरावा जाए, राष्ट्रीय गीत गावा जाए, धूमधाम से अपने से 15 अगस्त मनावा जाए। ए काकी हो, यह देशवा आजाद करे खातिर केतना जने सब आपन जान गंवाए दे रहे, तो अपने सब ये तरह नहीं कह सका जात, आज के एक दिन हमरे सब प्यार से झंडा तिरंगा लहराए दीन जाए। हाँ मोटकी, यतरा दिन होई गए है गांव महिया आए, यतरा तो हम कब्बो आज तक सोचबे नाई किहन कि अपने गांव महिया चलो रैली निकाला जाए, झंडा फहरावा जाए, 15 अगस्त मनावा जाए। तो चलो मोटका, अब मनावा जाए। मोटका जिज्जी, ई सब झंडा अंडा फहरावे के, रैली वैली निकारे का, ई सब लड़का लोहनी के काम होए, अपने सबके काम थोड़ो है। ए घर मा लड़का लोहनी झाड़ू पोछा बर्तन इतना काम धंधा करे का, कहाँ अपने सबके पास इतना टाइम है कि चला जाए रैली निकारा जाए? मोटको के पास टाइम है तो जाए मोटको रैली निकारे, हमरे सबके पास टाइम नाई बे, हमरे सब नाई जाब। जा मोटको निकारो रैली। तोहरे सब तो अपने बारे में तो सोच लिहो कि झाड़ू करे के, पोछा करे के, बर्तन करे के, खाना बनावे के, घूमे टहरे के। अरे कम से कम साल में दुई दिन तो यह देश मातृभूमि के बारे में तो सोच लियो। यह देश के लिए एक दिन टाइम नहीं निकाल सकतू, इनके लिए रैली निकाल के घूम के राष्ट्रीय गान ई सब नहीं कह सकतू? जे लोग यह देश के लिए आपन जान गंवाए देहे और चला गए, कम से कम एक दिन तो उन्हें तोरे सब जनी याद कर लियो। तोरे सबके पास एक दिन के लिए उनके पास टाइम नहीं है। अरे कम से कम इतना तो टाइम निकालो। अगर आज वो लोग देश आजाद करके चला गए तो उसी देश पे तो बैठ के तोरे सब यहाँ आराम से हो। रोज अपने सब खाना बनावा खावा जात है, अगर एक दिन अपने सब खाना नहीं बनावा खावा जाए तो कुछ थोड़ी हो जाए। तो चलो हमारी बात मानो, ये देशभूमि के लिए एक दिन टाइम निकाल के और चलो पूरे गांव में रैली निकाला जाए, राष्ट्रीय गाना गावा जाए, झंडा फहरावा जाए। चलो ठीक है मोटका, सही कहत हू, आज तू हमार आँख खोल देहू। तो चलो आज अपने से पूरे गांव में यहाँ झंडा फहरावा जाए घूम घूम के और राष्ट्रीय गीत गावा जाए। तो चलो पहले झंडवा ले आवा जाए मोटका। तोरे सब टेंशन ना लियो, झंडा भी लाए हैं, बतासा, लड्डू सब लाई के धई देहे हैं हम। खाली अपने सबका घूम घूम के और रैली निकारे के यही खरती बलावे आए रहन। और झंडा फहरावे वाला साड़ी भी ले आए हैं तिरंगा, ऑनलाइन से मंगा लिहे हैं। तो चलो अब लेट ना करो। चलो बड़की जिज्जी, अब हमहू समझ गए। चलो अब जल्दी जल्दी सब जनी कपड़ा पहिर पहिर के हमरे दुआरे से पहले शुरू करो झंडा फहरावे का। चलो मोटका, हमहू अपने पतोहिया से बताई दी, आई थी तोहरे दुआरे पर। बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन, बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन, तिरंगा हमारा ये, तिरंगा हमारा ये, चूमे गगन। बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन। तिरंगा हमारा ये, तिरंगा हमारा ये, चूमे गगन, बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन, बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन। बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन। वीरों ने अपनी जाँ है गँवाई, वीरों ने अपनी जाँ है गँवाई, तब जाके हमने आजादी है पाई, तब जाके हमने आजादी है पाई। करते हैं इनको हम, करते हैं इनको हम शत शत नमन। बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम। करते हैं इनको हम, करते हैं इनको हम शत शत नमन। बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम। बहुत प्यार करते हैं, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम। हमरे झंडे के शोभा आलीशान बाय, शत्रु परेशान बाय ना। हमरे झंडे के शोभा आलीशान बाय, शत्रु परेशान बाय ना। हरा सफेद केसरिया झूमे रेशमी रसरिया, इसमें समझो शहीदों की जान बाय, शत्रु परेशान बाय ना। हरा सफेद और केसरिया झूमे रेशमी रसरिया, इसमें समझो शहीदों की जान बाय, शत्रु परेशान बाय ना। यही देशवा के खातिर वीर कितना भए शहीद, ये तिरंगा हमरे देशवा के शान बाय, शत्रु परेशान बाय ना। ये तिरंगा हमरे देशवा के शान बाय, शत्रु परेशान बाय ना। बान्ह के सिर पर कफन जाके लड़े बेधड़क, उन वीरों को मेरा नमस्कार है, शत्रु परेशान है ना। उन वीरों को मेरा नमस्कार है, शत्रु परेशान है ना। हमरे झंडे के शोभा आलीशान बाय, शत्रु परेशान बाय ना। हमरे झंडे के शोभा आलीशान बाय, शत्रु परेशान बाय ना। भारत माता की जय। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे।